हाँ। सारे हाँ, बे। सारे। ले, ले, भाग। ले, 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 सारे। भाग, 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 क्या सारे। मरा भी जाएगा। जा, भाग, जा। सारे नहीं तो। जय हिंद दोस्तों। सुनो, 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 कल गांव में राशन बंटने वाला है। सुनो, सुनो, सुनो भाई लोग, भाइयों बहनों, सुनो, सुनो, कल गांव में राशन बंटने वाला है। सुनो, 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 सुनो भाइयों लोग, सुनो, सुनो, सुनो गाँव वालों, कल गल्ला बंटने वाला है आज और कल। सुनो, सुनो, सुनो। का सब भुलाई भाई? का भा? गल्ला बंट रहा है का? नाही, ऑर्केस्ट्रा होता है कोटेदरवा खिया। ऑर्केस्ट्रा होत बा? काहे, अब सुनाई नहीं देता है, का चिल्लाते हैं? अरे यार भाई, तू एक ही बोला, सुनाई नहीं दे उसे। चला ठीक है, कौनो बात नहीं। 2 दिन से चिल्लाते ही गल्ला बंट रहा, तोका लोग का नहीं समझ में आता है। अरे समझ में का आवे, जा, जा। वैसे एक बात बता। हाँ, का भवा? सुने तोरे मेरे वो लड़कियां होंगी। यार फालतू बात न बोला, कभी गल्ला बंटता है ऊपर ही आन दिया। अरे गल्ला वाली मैं आज 4-5 दिन भर आना का छोला खाए थे, हम सोचे तोहार मेहरारू आए। मेहरारू लड़के के ऊपर ना जा, समझे कि नहीं? अरे काहे ना जा, छोला खाए के मन है तब बोले है ना। तो गल्ला जौन है, गल्ला पे ध्यान दे और मेहरारू लड़का के ऊपर ना जा, ठीक? ठीक है, जा। सुनो, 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 गाँव में गल्ला बंटने वाला है। का सब भुलाई काका? का बाबा यार? कहाँ यार, ये डुग्गी उग्गी पीटे चला अरे, हमरे मेहरारू के लड़कियां हुई हैं, वे डुग्गी पीटत ही। अरे यार, भवा नहीं, तब पहले तू पीटे चला जाता है। अरे यार, कथिन 2 घंटा से चिल्लात ही, राशन लैला, राशन लैला, नहीं सुनत है केहू जने। चला ठीक है। भुलाई काका, हिया काहे तसलवा चरचरावत है यार? फिर? चला हमरे गाँव में देखाई का कहते हैं, हुए चरचरा जहाँ सुने आदमी। चला ठीक है, चला। चला, चला हमरे गाँव में सुना। चला। हिया चरचरावत है का कहते, कौनो मतलब है का हिया चरचरावत? चला। का भैया, हाँ। हमका गाँव से निकाल के हियाँ काहे लिया के आया है? काका तोका एक ने लिया के आई, खेते के हल्के में ना लेका। फिर? ई जौन है हियाँ डुग्गी लगा के पिटबे तो हियाँ पूरा गाँव मोहल्ला 2 किलोमीटर तक सुनाई। जी, ठीक, ठीक। सुनो, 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 गाँव वाले, कल राशन मिलेगा। सुनो, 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 गाँव वाले, कल राशन मिलेगा। इतना तेज बोला था कि 5 किलोमीटर तक दूरी तक। सुनो, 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 गाँव वाले, कल राशन मिलेगा। कैसो काका? का भा भैया? तू यार हियाँ का पूरे गाँव तक बोल दिया, हियाँ का सेवरियन तो का काम अरे भैया, हम कहेन कि चला हमरे कथिन हुआँ सेवरिया हुआँ चिल्लाबे तो पूरा गाँव 5 किलोमीटर तक सुनाई दे। अरे यार, इनका तू काम नहीं समझा। हियाँ एक बात जानता है, हाँ। इनके धाने में का बेहनी में हाँ। चिरई न लगे, करे वजह तोसी एका बजवावत बा। भाई, भाई, मनई, तू हमका ये चूतिया बनावत है यार। चला यार, ये बेकार है, चला हम तोका देखावत हैं, ठीक है, चला। सुनो, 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 गाँव वाले, कल हो गया। ई 35 किलो दिया, 30 किलो काहे दिए था? कोटेदार से बात करा भाई, जाके। कोटेदार? हाँ। तो हमका 30 किलो गल्ला दे, यहाँ 35 किलो मिले चाहिए। अरे 5 किलो एक जन तेरही उनका दे दे। तो तेरही में काहे हमरे में गुल्ली सीध करता है? अरे तोरे नाम पे दे है ना यार। नहीं, तू अपने में दिया ना, हमरे में काहे दिया था? हमारा समझा करा, कोटेदार है, कुछ समझा करा ना। 30 किलो ना चाहिए, हमका 35 किलो चाहिए। अरे यार समझा यार, कोटेदार है, तोरे नाम पे नहीं है, हमका 30 किलो गल्ला ना चाहिए, 35 किलो गल्ला दिया हमका। चिनियो नमकवा कहाँ है? पहले गल्ला है, इनका दो, काका, इनका 5 किलो करे, हो, इनके करा पहले पूरा। नहीं, हमका चीनी और नमक डाला दिया। पहले अंगूठा लगावा पहले। ठीक है, अंगूठा लगावा। हाँ, राशन कार्ड ले, पहले अंगूठा लगावा। ला राशन कार्ड। जा पहले। 28 के बारात आ, 29 के बहुभोज जाए। का यार कोटेदार? हाँ। ज्ञानी मनैया का बियाह हमरे किहाँ पता परा रहन, तोहका कैसे पता लग गवा? अरे तोका लिया राशन कार्ड तो लिया ब्याह कार्ड। हाँ? अरे यार, राशन कार्ड आ, तोका ले जा, जूता, जूता मारा। अच्छा, हमरे ध्याने नहीं था यार। काका, तेरा गल्ला पलट लो। बियाह है, मांगे, ला, ला, मुँह रखा पहले। बियाह है कार्ड। हाँ, लिया चला भैया अपने ब्याह कार्ड। अरे रखा यार, हुआ। हमका नहीं पता, वो लड़कियन से मांगे, वो काका ला रखा है, पलटा। पलटा, जा। जा ले जा। ना जूता, जूता भाई मारो तो का भाई। जा, यार, तेरा कहाँ काम? ना जाएगा पहले। ठीक है, हम जाते हैं, लेके आवत। यार, नहीं तो आएगा, लाइक, ब्याह कार्ड। ब्याह कार्ड ले ले आवत। अब ऐसे ना। हाँ, देखा था काका। अरे लूटा तो हाँ, हम ही सबे का। हाँ। काहे मारत है यार? अरे यार, बोला चला चलबा, कैसे वहाँ से बोला चलबा? तो बोलत का हियाँ का फालतू बोलत चाहिए का? अउ का? मतलब ऐसे फालतू मार देबे? अरे बोलत बात ये चलबा कि हियाँ पता न कौन नींद में सोवत है। मतलब जबरदस्ती है ना? चला ठीक है, ले अपन साइकिल घोड़ी पकड़ा, हम चलते हैं ये साथे। चला। पीछे पीछे लग चलते हैं, चला। चला आवा, गल्ला उल्ला जौन मिली बेच बाच के अपना लोग के कई लीन जाए जौन है। अरे यार, का बोली यार, का लगा? जाता है। का बा भैया? का का मिला यार? छेना के रसगुल्ला बंटत है हुआँ। कोटेदार की है? हाँ, जा लइ ला तू। का मिली हुआँ? अरे यार, चीनी। चीनी नहीं, गोहूँ मिला है, नमक मिला है, और का मिली? अरे तो यार, सीधे बतावा ना, तू काहे कहा था कोटेदार के रसगुल्ला मिला है? तब का मिली? तू ऐसे बातें करता है गर्मी वाला। अरे तो गर्मी यार, तू मतलब ये बता सकत का है कि गोहूँ मिला है? अरे यार। गोहूँ मिला है, नमक मिला है, और का मिला है? हाँ, तो एक चीज बता सकत है ना। तू तो ऐसे पूछा था, हम बताई दे कि छेना के रसगुल्ला बंटत है। मतलब आवे लगा तू ही रास्ता, तू एक आखर बोल नहीं पाए हमसे कि अरे यार, का दिन का हम चली घोराई का दुआरे दुआरे जाए के? अरे एक आखर बताई दे तो कुछ हो जाए। तो जाके लइ ला, बंटत है। काका हो, थोड़ा दाढ़ी उड़ी मारे जाए, हाँ? हाँ, हाँ, थोड़ा मारे जाए अपनो खातिर। आवा, कहाँ जा रहे हैं? आवा इधर। का तो ये कोटेदार? हाँ, बोला। हम पहले आए, हमार पहले फिंगर लगाए दे, ठीक है? नहीं, हम आए हैं कि कोटेदार के घरे है। नहीं, आवत हमके पहले हम रखा यार, यार। नहीं यार, एक काम करा, जा दोनों जने हुआँ समझौता करके आवा। हम समझौता कुछ ना करब यार। अरे कर लो यार। कोटेदार तू है कि ये है ना? अरे होता नहीं यार, हम जगह देब वैसे लगा के अपना मसला लेबा। पहले हम कोटेदार हमका पहले चाहिए गल्ला। एक काम करा, जा तू दुनिया पकड़ा, तो मैदान आ जा, हुआँ डिसाइड कर मैदान नहीं जाए, पहले हमका राशन द्या। ना दे भाई यार। हम जाते हैं, भर लेब तो। भाई, मगर ये ले, ये मुँह से अंगूठा लगा ले, चलो मुँह से। उठ। हम नहीं जाए, हमका पहले मिली तो भाई अंगूठा लगाओ ना, तो हम भर के ना, इनके बाद मिल जी, आराम मोहब्बत से, इनके बाद। ना, पहले हमका देबे कि नहीं देबे? नहीं यार, उठाई क्या भाई मिलना, मैं बताई तो का, इनके बाद मिलेगी। कोटेदार। हाँ। हमार फिंगर लगावा, हमका गल्ला दे, हमका जाए के ससुरारी। ए यार। हमार लगावा, हमार कागज कहाँ बा? देख ला कोटेदार यार, अच्छा नहीं लागत बा हमका। अरे बहुत हरामी है यार। समझ गया। हमार कारण बहा गया था। हाँ, लगाओ तो पहले वाले का। लेके आओ ना, तोड़ दे, भगा दे सारे, नाम काट दे तो हम। नहीं यार, काका ही बहुत गद्दार है यार। मगर वाला। हाँ, हाँ। कोटेदार। हाँ। हमार पहले लगाई दे। हाँ। एकरे सारे कौनो काम का नहीं बा। हाँ, तो वही लगा दो कि काम करने जाए, काम करे ना। हमरे घर में लड़किया बच्चा रोवत है, कल का खाए के नहीं पाए, कल भूखा सोवाई बाटे। हाँ, तो मिल जाए, धीरे धीरे काटू के तो ज्यादा दे दे, मैं तो फिर बिताओ। तो एक काम करा। हाँ। हमका 1 किलो चीनी अलग से दे दे। चीनी नहीं, नहीं। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। लेकिन एका बताया ना। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, जैसे आवा, कोने में आवा। ओके, कार्डवा दे, ओके। ओके वाला दे। दे, हमारा कार्ड दे। हाँ, लाल है ना, आपको सफेद है। दे, अल्लाह लगावा, कोटेदार, हम जाई जल्दी। हाँ, रुका। ठीक है। साथ बहुत देर ना काट सान खड़ा रहने से बगल। लगा यार। हम लगा दीना। देखा, पकड़े। तू लगा तो कोच वोच के लगावा। बस यार। का बा? देर ना फिर बैठा रहा, कहाँ जा देख रहा, कोटेदार मारते ही है यार, ये काम समझ नहीं आवत है। अरे हाँ। अरे, एकदम खुला रख। चला, चला, भाग साले। मार दिया यार, कोटेदार, हमको समझा लिया। ये अच्छा होई ना। सारे हैं। ले आओ, ले आओ मंगलू ना। दे जा, कुछ ऐसा सुनने ना लौंडे। ले आया कोटेदार, लगावा जल्दी। दे यार, समझाए का तो का? लगा कि नहीं? हाँ, लगा तू यार, बैठा यार। बैठा, ले आ। चल, चल, बैठ। कोटेदार का कई किलो दे? 15, 15 ले। ले। चल जा, चल जा। नाम का है तोर? नाम का है? मंगरू। तोर बाप का नाम है ना मंगरू? तोर का नाम है? अरे बा यार, सोना नहीं, तबले बैठा है तो। सरिया है का? सारे बन रहा, सोई गया सारे। देखा था कितना अड़ाई देता है। चल गाओ। कम ज्यादा ना हो। नहीं, ज्यादा ना हो। हाँ। ऐसे लागत बे, ऐसे लगा, ऐसे, ऐसे। अरे सारे। बताओ, वाले इतना गल्ला भी है ये। ऐसे, 30 किलो है। दाबन दे, सॉरी। 30 किलो है यार, निकल के जाई हम। हरामी ना, सॉरी, सारे। गल्ला भी है यहाँ। कोटेदार अरे नहीं तो। चप्पल मारब तो। सॉरी। भाई मारब सारे भाई। चल। सारे। ये देखिए, अंगुली देखिए। ये ली। हाँ। सारे नहीं। चला, आवत है भाई, तो कम जो ना है। हाँ। सारे। का बे? सारे। नहीं, नहीं, भाग। इधर ले जा सारे। भेज दे बाप के, तू भाग, भेज के सारे। मरा भी जाएगा। जा भेज के जा। सारे नहीं तो। बहुत तो मुझे गंधा आता है, चल। सारे नहीं। वही मारा भूल जाएगा। चल। तो मोहब्बत लगाओ, अच्छे लगाओ। अच्छे लगाओ। कोटेदार? हाँ। गल्लवा कितना तौले है यार तू? 30 किलो है? हाँ, 30 किलो है। अरे यार, हम 35 किलो लेके जाए, तू 30 किलो। तेरही भेजा दे तो नाम से। केकरे तेरही पहुँचा दे? अरे, रहने के पहुँचा दे। पहुँचा दे तोरे नाम से। चल, चल लगाओ। बैठ लगाओ। अरे, गल्ला वाला ही नहीं ना। ए, जात है। और पहले ले जा। आवा ले ले। चला, और रास्ता पे हाथ बजाई, चला। चला ना, पैसा दे। चला, रास्ता पे हाथ देखी थी, बहुत हमका लड़ाई करे ना यार। कोटेदार। हाँ। बेइज्जती करके हियाँ चला गए। मतलब हम वोट नहीं देई तो प्रधान के जौन का कहे, तब तो आवत है कोटेदार प्रधान है जो है उबे मिल के का कहा कि भैया हो, एक बार देख लिया हमका। हम कह रहे हैं, तू प्रधान में बोला, हमसे बोलता। तो प्रधान तोहरे अंडर में है ना? वो तो हाँ, तो जा उनसे बोला, हम बस हमका लिखा पड़ेगा रात भर, जितना हमका ऑर्डर उतना देत होगा। आवा। आया बाद में। हाँ। आया हमारे घर, तीहे मंगरिया। ठीक है। काका हो, सही हो। एक 20 किलो दे सारे के। 20 किलो? हाँ, 10 के काट ले सारे के। 10 किलो काटे। हाँ, काट ले सारे के। के 10 किलो काटी? अरे, कहाँ के काटे, अच्छे दिन तो 10 किलो बढ़ाए के। 10 किलो बढ़ाए दे, वो बोरिया है तो। कहाँ बोरिया हम है? मगर जल्दी आए, कितना काहे ले है यहाँ? ना, हम रखा था। दे कितना? सारे नहीं तो। काका समझा था ना? हाँ, समझा। 10 किलो। हाँ, 10 किलो। अरे, हाँ। बढ़ाए के। और का? ले, हाँ। हाँ, काका 10 किलो। बड़का बछरवा है ना? हाँ, हाँ, बड़का। दाढ़ी मार के। बैगन। मने दाढ़ी बराबर करके। हाँ। समझा करा कुछ? समझा करा कुछ। बस, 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 बस। बस, बस, बस। हाँ, एमे तो का लिखा था, वो ना? पढ़ दे वहाँ। हो गया। कैसे नहीं था? हो गया, 30, हो गया, 30 किलो हो गया। चला, चला, खसका। हो गया। बहुत बड़ी बन गई है यहाँ ये। आवाज ना हो। चला। तोका देखा, 10, तोका 10, 5 से बढ़ा दे। एक तू हाथे में उठावा। अरे यार, ऐसा रखा चाहिए तो हमारा हाथ टूट जाना चाहिए। अरे ऐसे नहीं रखेगा, कहानी में मुझे फट है, टांग दे, तो पापा 30 किलो बात है। अरे इतना बड़ा बोरा लिए बच्चा, 50 किलो पकड़ दे दी हम। जा तो ले आवा जा। जरा सा आ जाएगा। वाह भैया, काहे रोवत हा? आवा हमार साथ बदल ले, आवा बदल ले। हाँ, बदल ले मेरा साथ। आवा चली। नहीं, 30 किलो जा। तो का? अरे हमका तो 30 किलो दे, 15 किलो दे। वाह, ले, साहब। 30 कहा दे, हमका 15 दे। जा, तो का लेके जा, जौन देता वो लेके आवा, जा। अब कौन लेता? हैं? बतावा, तो का बतावा? चला, वो चले बदल के बाबू। चला। जौन ज्यादा बा, बेच लीन जाई, और जौन बराबर रहे, ले चले घरे। हाँ? इतना तो काल जौन हमार पैदा भा लड़कवा, वो ससुर ना खाई पाए। अरे यार, जब उहू खीसा मिला बा, काहे ना खाई? अरे, ये 1 किलो दे हैं यार, तो मैं क्या खाई बतावा? ये 1 किलो नहीं ना यार, तो हाँ, दिमाग कहाँ चला गया? बतावा यार, 30 किलो दे हैं इनका यार। 30 किलो तोहार है और 25 किलो हमार है। बतावा। चलो ठीक है। आवा चली। जा। जा, तू ससुर कोटेदार जा, ऊपर जा। पर तोहार प्रधान है, जा ऊपर। आया ना। ले आया, ननवा ले जा। हेलो गाइस, गाइस आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए और लाइक करिए, शेयर करिए, कमेंट भी करिए। आपको वीडियो कैसा अच्छा लगा कि नहीं लगा, आप लोग जरूर कमेंट करिएगा। बेल आइकन आप लोग जरूर दबा दीजिएगा। सभी लोग बोलिए भैया लाइक करने के लिए। लाइक करने के लिए धन्यवाद। Good night. Good night.